तू टेंशन जिन ला, केकरे ऊपर हम शक करते, अब्बे ना 2 मिनट के अंदर पता चल जाए। ठीक है? मतलब बताउबे ना? बताउब ना। या इतनी बेर से जादू टोना भूत पिचास जवन होए बड़का भूत जाए कोई मोटकी के लग जाए। हे भैया! हे देखा, शांत रहा, तू कर, कर। का हे चंपा, का करत हमरे खेतवा में? अरे बहिनी, बैठ के घाम लेत ही, बहुत जोर जड़ात रहा ना। हम कहे रहे कि घमो बड़ा तेज लागत, यहीं बैठ के घाम ले लेई। हमार आँख फूटी नाय बाटे, ठीक बाटे, ई का भूत ऊत कर दो हमरे घर? कैसन भूत होत है? अरे मोरी माई रे, बेले के पाती लेके हमरे घरे तू बैठी हो। अरे बहिनी, हम थोड़ी ने कर रखे है। अरे तोका हवा पानी लेके रहा, घाम लेके रहा, तो घरे के आगे ले, तू घरे के पिछवाड़े का करत हो? अरे घर के अगवा बैठी रहे ना, तोर बाबू आवत जात रहन, हमारी पिछवाड़े चली आए हैं। कहिस तो हमरे बाबू के लजाई लागो। हाँ? आए हम जब सुतरी है तबे से लजाइत रही हो ना का? अरे तो साफ साफ बताबो कि डंडा के तोका मारी हम। अरे भैया, तू हमका मारबू, हम तोहरे महतारी समान बाटी। अरे तो हमरे घरे भूत आए कर तो हमार आँख फूटी बाटे, देखत ना यही। अरे हमका देखे, हम भूत करे हैं? हाँ, हम देखे हैं। हमरे हाथ में कहाँ बेल पतैया बा? ई का हुआ रे? अरे उ हम थोड़ी धरे यही। नाही, तोहर माई एक रखे मुझ देखत रहे, ठीक बाटे, मान लो ये खेतवा में बाटी। हाँ, तू ही चोकरे हो, तू काहे चोकरू नाही? अरे हम सोचे चोकर दे भाग जाबू तू। अरे तू कम चालाक नाय बाटू, ठीक बाटे। देखा, अगर हमका भूत करे के होते नहीं तो हम राती में कह के भाग जाई सही में, लेकिन हम भूत ऊत नाय करे है, तबही हम ई बैठी है आराम से घाम लेत ही। अरे तू जितना चालाक बाटू ना, ओका हमहिन जानत बाटी। हम ना चालाक ही। गाँव भर में सबसे ऊपर रहबू हमेशा। अरे रहक चाहबई करी, सब जने हमार पहिरब खाब देख नाय पावत हन, जरत हद गइन हो। अरे तै सबके नाय देख पावत है, हमार इतना बड़ा घर बनत बाटे, इतनी भूत करत ही रड़वा। केकर रड़वा कहे रे? तोका कहे रे भतार गाड़ी, तोका कहे है। अरे जब बियाह होत है ना तब पता चले। का तब पता चले, बतावा? जैसे रड़वा कहत है ना वैसे तै खुदे राड़ होइ जाबे। अरे तै राड़ होइ जाए रे, तोर माई राड़ होइ जाए, तोर बहिनी राड़ होइ जाए, तोर सास राड़ होइ जाए। तो दिखाए के राड़ होत है। के राड़ होत है? हाँ। तै हमरे घर भूत काहे करी? हम भूत ऊत नाय करे हई है। अरे तहिन भूत करी, हमार माई आइ करे बाटिन, बताओ। तोहन के दुआरे केहू अगर उठ बैठ जाए तो तोहन के लागत सब भूत ही करत है। हाँ, तो और का, हमरे दुआरे, अगवारे, पिछवारे, मोहारे तक कत्तौ जिन उठ बैठ। अच्छा, तोर माई तई आवत है, हमरे हियाँ बैठे थे, तब ना भूत करते? हाँ, तना बड़ा मड़ही बनवा ले बाटू, ओई बड़का गुमान कर से इतना बड़ा हमार घर बनत बाटा, तीन महला के। तोहन के तो मड़हियो में नजर लगाई देथे, आँख लागत रहत है, लई जाबे टांग देबे, नेबुआ, नून, मरचा कुल मार भूत ही भूत करे रहत है। जैसे तोहन करत है, वैसे दूसरे के जानत है। ए, हमरे घर में काहे भूत करे रे, बताओ? अरे, भूत नाय करे है। काहे भूत करे है? हम भूत करे है? हाँ, करे, डंडो में नटई में डाइक निकाल लेबे। हाँ, तो हम आऊ डाइक निकाल लेबे, ऐसे। आई डाइक निकाल, तई डाइक निकाल। डाइक निकाली? हाँ, निकाल। निपुरी जाबू, निपुरी जाबू हो, देश कमाई। बसवा देखा त हो, ए मोनम भर देबे। ई बसवा? हाँ। जितना बड़ा बसवा, उतना बड़ा तू बाटू, जौन उठा लेबू ए का? फालतू बकवास ना कर, हियाँ चली जाओ, बता देता, ठीक बाटे। हाँ, जात बटबे करी रे, कहीं आई है नेवासा ले। इतना बड़ा घर बनवावत ही नाम से, तबे देख के जरत है, इनकर छाती जुड़ात ना, इनकर छाती फाटत बाटे। हमार घर तू ही बनवावत हो, जैसे लागत गाँव में कौनो घर ही ना बाटे, इनकर घर गाँव में सबसे ऊपर बाटे। घर बाटे, ऐसे ठीक बाटे, हमार जर जाए, समझी? सुलुक जाए, कुल बर जाए। का रे हे नदिगाड़े? का भाई? भैंस बड़ धोबाई जौन पावत है तौने चर लेता है। चना है पगली, चना। चना न होई, पलकी है। पलकी है? हाँ, भगवती लुटी तू खाता तो रचु समझ में ना आवत बाटे, हम काउ खाते काउ ना, ऐसे गुहौ खाए लेबा। फालतू बकवास जिन कर, ठीक बा, हमरे सब समझ में आवत है। पालक खात ही, पालक जौन है ना शरीर के लिए फायदेमंद होत है। अच्छा, अब तक चना रहवा के पालक होइया? काम बोल, काम, काम का हुआ है, काम? अरे उहे मोटकी अपने घर में भूत कई देहे बाटे। का? भूत कई देहे बा। भूत कई देहे बा? हाँ। भूतवा हुई बा का अपने घर में? अरे तू गड़ू भूत कई देहे, घरा गिर जाए, बह जाए, टूट जाए। घरा जना माटी का गिर जाए, बह जाए, टूट जाए, ठीक बा? सरिया, सीमेंट, बालू, गिट्टी, ईंटा, पाथर घरे में कुल लागो, ठीक बा? मजबूत बा, घर गिरे उरे ना। अरे भैया, भूते के आगे उ सब कुछ ना आई है। हाँ, गिरे ना घर आपन, बस। जान कहाँ ते का मान लिए, चुप मार के ना, तब माइक बोलाउबई। त इंजीनियर है, तोके पता घर गिर जाए। अरे नदीगढ़ जो ओकर घर में भूत करावा, नहीं तो डॉक्टर बुलावा, घर के पोस्टमार्टम। अच्छा, घर जौन है इतना बढ़िया बनवाए, खर्चा करके पैसा का गिराए पराए के पोस्टमार्टम करी? हाँ, तो और का? बकवास जिन कर, ठीक बा, जा भूत करे दे, जेका मन का भूत करे, चाहे जौन करे, ओका करे दे, ते जिन बोल। मोबाइल दा अपन रच के। का करबे मोबाइल? दा? मोबाइल का करबे? पुलिस के फोन लगाओ। पुलिस के? हाँ। पगली, फालतू पुलिस पुलिस जिन बोलाओ, ठीक है? फालतू पैसा खर्चा होए। अरे फालतू पैसा ना खर्चा होए, ठीक बाटे। इतना 2-3 लाख के घर बनवाया है, उ गिर जात का होए? के रहा बताओ? मोटकी रही। कौन मोटकी? चपहिया जन दतवा से निकाल रहा। कौन चपहिया, ओकर नाम बताओ, नाम। तो माई रहन भगवती लूटू। चलो करे घरे, आओ। हम ना जाब, जाता ही। तहूँ चलू। ओसे हमार बहुत तेज झगड़ा भई, मार ओर दे तब? अगर हम ऐसे बिना आने जाने जाबे ओकरे लगे हम करवाइ ले तब? तू देखे, तू ओका चला बतावा, तू सबूत रहबू, ठीक बा? नाही, घर के पीछे सबूत बाटे, जो ओका ले ले, हमरे भूत ऊत पकड़ ले। तो घर के पीछे के के काम देखत ही? अरे ओए मोटकी करे बाटई। हाँ चल ओका देखाओ तो बोल के तुहिन के है, आऊ, आऊ। नाही, हम नाही। आऊ। चल। चल, मोटकी। ई बतावा तू भूत का करे की हू हमरे घरे में? भूत का करे की हू बोलबू? का भैया? अब भूत तू हमरे घरे में का करे की हू हा? अरे भैया, भूत ऊत नाई करे हम। तू बड़की ओझा भई हऊ, सोखा भई हऊ, जेहिन नाई तेहिन घरे में भूत कइ देबू। के कहे हम भूत करे हैं? हमार बहिन। हम कहे हैं। अरे भैया, ई झूठा ही कहत बाटई। देखा, चढ़ जिन जाया हमरे समानवा पे। उ हम कहत रहे ना, खाली हम बेलक पाती ले रहे भैया, हम भूत ऊत नाई करे हैं। अब 50 लाख के घर बनवावत है, ओमन भूत कइ दू, हमार घर गिर जाए, आपन मोबाइल बचावत है वही 20,000 रुपये के। अच्छा, ई बतावा, 50,000 के घर बनवावत है, 50,000 के, 50 लाख के? 50 लाख के। 50 लाख के तू घर बनवावत है। हाँ। कितने के सरिया हवई? सरिया बा अमुन 3 लाख, 3 लाख सरिया डलवाए ही। अब बालू? बालू अमुन तीन ट्रक डलवाए ही। और सीमेंट? सीमेंट 500 बोरी। मतलब इतना महंगा महंगा तू सामान डलवावत है, ओपे नाई भरोसा विश्वास बा, हमरे भूतवा पे ज्यादा भरोसा, तार घर गिराई दे। हम चाहे जितने के सामान डलवाई, चाहे जितना मजबूत घर बनवाई, तू भूत करबू? हाँ, तू का करबू? भूत करबू? भैया, भूत नाई करे, खाली बेलवा के पतिया लाई, कैसे गर है, घाम लेत रही, झूठे शंका ए, मटकी है, ये मोबाइल कितना का है? हाँ? मोबाइल कितना का है? ओ मोबाइल 5 रुपये का है। लेकिन तू भूतवा का करे की हू भैया, का करे की हू है? भैया, गलती होई गवा। भूत के हो तू? गलती होई करे ना यही हम। हाँ। खाली एकरे शंका लाग बाटे, अब तो शंका नाई लाग बा हमका, शंका नाई लाग बा, ठीक बाटे, चुप मारे रहू ना, जिभिया खींच ले। जे भूत करत है ना, राखी लगा गुड़ धरत है, हरदी धरत है, दूब धरत है, सेन्हू टीकत है, सात दाई, जाइके देखियो, एक दाई टीके बा। कइयो किसिम के भूत होत है, एक किसिम के नाई होत। अब तो पक्का तोरे ऊपर शक हो, तुहिन भूत के हो, काहे से भूते के सारा जौन विधि है तोका पता बा कुल। काव काव लागत है, हाँ? नहीं भैया, चाहे पूजा करे, चाहे भूत करे, कुल एक्के सामान लागत है। लेकिन तू का करे वहाँ गऊ है? हम गए रहे घाम लेवे बदे। अरे तो पूरा गाँव, पूरा इंडिया में घाम ना आए रहा, जौन हमरे घरे के लगा घाम रहा। वहाँ एक ओरी से हवा आवत रहा, एक ओरी से छाँ रहा, एक मारी गई रहे। ए घाम ना बे, ए घाम ना बे। ये बहुत जोर घाम लागत, वहीं हल्का घाम लागत रहा। अरे भैया, हम पागल है, तू पागल है। एक बार कहता हूँ घाम ले गए रहे, फिर कहता हूँ, "हियाँ बहुत जोर घाम लागत बा।" हाँ। ये हियाँ से हम उबियाई गए रहे, वैसे वहाँ कइयो काम रहा, तब भूत कर रहू, ना कर रहू तू? कर रहू ना भूत? तोका साहब, हमरे घरे के लगे आस पास ना जाए क्या, ठीक है? ना हुआँ देखाए क्या है? ठीक भैया, बनाए आऊ। लेकिन का करे गई रहू? ओइसे ही गए रहे, अब ना आऊ भैया, गलती होइ गई, अब तू सब जा, जा, हमका हमार काम करे दे, अब ना आऊ। जानत हू, तोहरे घरे से हमरे घरे दुश्मनी है, लड़ाई झगड़ा भा बा, ठीक है? अगर तू रच्चो ओकरे आसपास जाबू, हमका से तबो शंका होए। अरे, इतना हम नाई जानत रहे भैया, नाई गवाई न होती। हाँ, तो आज के बाद हमरे घरे के आसपास कत्तो दिखाओ जिन, जौन भूत कराया हो ना, उ भूत तोरे पर उल्टा हम उल्टवा देब। अरे, ठीक बा, जा तू तोका करवा देब, हियाँ बाबू मर जाबू। देश कमाई यहाँ ही, रुक जा, अब हम कल्लू सोखा के लिए फोन लगावत ही। अरे भैया, जाए दे, अब ना आऊ रुक जा, फालतू बात ना है, चुप रहा। लगाई ले। हेलो, कल्लू सोखा, जल्दी से तू हमरे घरे आवा। भूते के सारा माल जौन है लिख हमरे लगे व्हाट्सएप कर, ठीक बा? पूरा माल मटेरियल ले आए के हमरे गाँव के जनी हइन, उनके ऊपर भूत चापे के है। हाँ, जानता हूँ, 1 कुंटल सामान मंगाऊ, बड़का भूत करवाऊ तोहरे ऊपर, जौन तू हमरे घरे में भूत के हो ना, ऐसे ऐसे पागल हो टहरबू। अरे मुष्टि, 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 हट, हट। देखा, जब हमरे भूते से तोहार घर गिरे ना, तब तू हमरे ऊपर भूत करवाया, ओकरे पहिले जिन करवाया बिना जाने समझे। अच्छा, भूते से घर ना गिरे? जब गिरे तब करवाया ना, अबे गिरे ना तोहार घर। हाँ, तोरे ऊपर हम भूत करवा दे, भूते से कुछ ना होता ना, तू मरबू ना, ठीक है? चला, चला, इनका बतावत है मोटका के माई के। चला, ठीक बा, जा, जा। हाँ, जात ही, हमार बात ध्यान से कान खोल के सुन ल, ठीक है? आज के बाद हमरे घरे के आसपास जिन दिखाऊ, ठीक है? और हमरे घरे गृह प्रवेश हो, रामायण कराऊ, तो ओकर नेवता देब, तब वो खाऊ जिन आऊ। हमरे घरे पहुँचवा दिए खनवा। खाना ना पहुँचवाऊ। तब? जौन बहा जाए घूरे में, उनसे अपन चाट पहुँच लिहू। अरे जा नदीगाड़ू, इतना हम ना उतारू है, तोहर आई के जूठन खाबई। अब फालतू बकवास जिन करा, ठीक है? जब से घर बनवाओ तो देखत है पूरा गाँव वाले के सबको जलन होत बा। अरे होत होए, जेका होत होए, तेका होत होए, का हमका आए को हमें रहे जौन हमका जलन होए? तब का भूतवा करता हूँ? हम भूत उत नाई करे यही। हाँ, अच्छा बताओ, ई बेले के पाती, फूल, पिपरे के पाती, दूध, ई सब कहाँ लागत है? अरे भैया, कुछ नाई, खाली वो बेले के पाती बा और कुछ नाई बाटई। उ बेले के पाती ले जात रहे छेड़ी के देई बदे, हाँ। पता चला छेड़िया नाई खाते, वहीं हम धई देहे, तोर बहिनिया देखे, सोचे भूतवा ही करत ही। छेड़िया नाई खात, तू खा ले हो तू। कौनो हम गोरू बरधाई जौन हम खाई लेबई। जात है यहाँ। हाँ, ठीक बा, जा। जात है, लेकिन भूत भात अपन ले लू वापस। हाँ, ठीक बा। अगर भूत के हो तो अपन भूत अपने लगे ले लू, ठीक बा? हाँ, ठीक। नाई हम डबल भूत तोरे ऊपर करवाऊ। ठीक भैया, गलती होई के, जा। जा, ये तोहरी जमीनिया लिखा लेत ही, जा। अरे हमका ई बीने के बाटे, मारे हा काज करे बाटा है। बिने का तू बिनवाई लेत? बिनवाई ले। बिनवाने में फूंक दे, बर जब सतवा तो हुई ही में। हे भौजी हे। का बिट्टी? अरे मोटकी अपने घर में भूत कई देहे बाटे। अपने घर में मोटकी भूत कई देहे बा? हाँ। अरे बतावा, इतना महंगा महंगा हम सामान गिरवाए ही, इतना महंगा हम घर बनवावत ही है, ओ आए के हमरे घर में भूत कई देत हईन है। अरे नदी गाड़ू भैया से बताए, ओफर परतन भगवती लुटु कहतन, अरे भूत तो कुछ नाहीं होत है। कैसे कुछ नाहीं होत है? ओ काऊ जाने, रुका अब्बे हम जात ही, उनका मोटका के बताई थे आज उनका हम। देखा। हाँ। बिना धुने आऊ जिन। नाहीं, बिना धुने त नाहीं आउब उनका, ओ कइयो दिन हमरे आँखी पे चढ़ी बाटिन है। चला ठीक बाटे, जा। हाँ, कइयो दिन से चढ़ी है, रुक जा त बताई थे। हे हो, हे, हे मोटका, हे। अरे का बहिनी? हमार घरा तोहार आँखी किरकिरी भई बाटइ है। का भा? का भा का? तू हमरे घर में भूत करे गई रहू है? हे भगवान हो, केतना जने ओरहन लइके आवत जाबा हमरे लगे। हे देखा, हे भगवान, हे भगवान जिन करा, ठीक बा, हमार बिटिया झूठ ना बोले। उहइ तउ तोहार बिटिया आए, तोहार मनसेधू आए। सड़वा तोहार मनसेधू है? हाँ, चाहे हमार मनसेधू होए, चाहे जवान होए, तोहसी जौन पूछत हई पहिले ओका बतावा। तू का करइ हमरे घरे के पिछवारे गई रहू? अरे हे बहिनी रुका, तोहका एक बात बतवइया है। कहत ही ने जवन तोहार मनसेधुआ नाई ने, उ एके मेहरारू के पटाए बाटइ। हे देखा, बात जिन बदला, ठीक बाटइ है, जवन हम पूछत हई पहिले ओकर तू जवाब द। बहिनी हम ओइसे ही गए रहे घाम लेवे बदे, उ तोहार जवन बिटिया हवे कि ननद है का उ है उ? कैसे ओइसे गई रहू घाम ले? हमार बिटिया होय चाहे ननद होय, बस तू जवन हम पूछत हई ओका बताओ बस। उ तो नाई करे है बहिनी हो, तोहार मनसेधू आए रहे ओका हम बताए है। अरे हम जानत ही कइयो जने से तोहरे बारे में सुने यही, ठीक बाटइ है, तू जैसन बाटू है। हमरे बारे में कइयो जने सुने हो तो अपने मनसेधू के रच के देख लेवा करा, ओका समाचे रहा करा रच के। हाँ, तू हमरे मनसेधुआ के रहा दे, कैसन बा कैसन ना बा, ओका हम अच्छी तरह समाच लेबे, ठीक बाटइ है। हाँ, उ तो सही कहा बाटे, मनई अपन चूल्ह देखबे न करे, दूसरे चूल्हे में झांके लगे ही, काऊ बनब हो, काऊ बनब। हाँ। तोहरे नून रोटी बनब, हम तो पूड़ी सब्जी खात हई। अरे पूड़ी सब्जी तोहरे बनब, जा चापा। हाँ, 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 देखत हई। उहू दिन देखे रहे, ऐसे घरे का आरी आरी मेड़रात रहू, मेड़रात रहू, ऐसे आरी आरी। तबई हम समझ गई रहे, ई हमरे घरे का आगे पीछे ऐसे डोलत बा, जरूर हमें कुछ न कुछ जरूर करवाइए बा। और जवन सोचे रहे, उहई आज भा, उहई तू भूत हमरे घरे के पिछवारे, उहई केहे बाटू तू। बहिनी, भूत ऊत नाय करे है, तू सबे कहे एकदम पगलाइ गया हत गया, लागत है सही सही करे के परी भूत। करा तू। हाँ, कह दे भाई। हाँ, और अबे देखाउबो करब, जवन तू हमें केहे बाटू न, जवन तू हमें केहे बाटू, ओका देखाउबो करब हम, ठीक बा? देखवावे खोए, देखवाए दू, अलट दू, पलट दू। पलट दे भाई, ठीक बा? हाँ, पलट देब, देख लूहू। जब एक दाई बताई दे तोहरे मनसेधू के, तोहरे बिटिया के समझाई दिया, तू सबे मनता ही नहीं हत गया, उहई ओरहन, उहई ओरहन लइके परा हत गया है। काहे के ना ओरहन लइके आई बतावा, जब तहार सहुरवा करतबो ओइसे सुने यही है, तो ओरहनवा लइके नहीं आई, तोहरे ऊपर शंका ना जाए त का और केहू के ऊपर शंका जाए? तोहरे बारे में ना सब पूरी गांव देश के मेहरारू जे बाटिन कहत हिन, ठीक बाटइ है। हमका कहा दे तनी, तू आपन समाचे रहे, अपने बारे में समाचे रहे, जितना नगद यहू ना हमहू जानत बाटे। हे देखा, हमरे बारे में तू काव सोचत हऊ, काव नाय सोचत हऊ, ओसी हमसी नाय मतलब बाटइ है। हाँ। हम आपन घर बनवावत हई तो ओकर देख रेख हम आपन करब। हाँ। और तोहरे ऊपर शंका जाए, तू हमरे घरे के पिछवारे पहिले ही बतावा का करे गई रहू? हम? हाँ। त का करे, तू हमरे खेतवा में का करे आई हो? तोहरे खेतवा में आई है, यही पूछे आई है कि तू हमरे घर के पिछोरवा का करे गई रहू? वैसे हमहू जात रहे रास्ता धई के, वैसे चली गई रहे, बैठ गई रहे, जानो कि ना, जैसे तू आई ही हमरे खेतवा में बैठ जाऊ। पहिले ई बतावा, जब तोहसी हमसी नाय पटत, ठीक बाटे, जब ऐसे बाटे हमसी तोहसी, तू हमरे घरे के पिछोरवा का करे तू जात हू? तोन्हन जान जान झगड़ा करे आवत है, यही के मारी नाय पटत, हम तो चाहबे करी त खाब खाइए रहाई। हाँ, खाब खाइए रहाई, तोहसी खाब खाइए जोड़ब वो तोहसी। अरे सुना, हम अपने लड़कियन के बियाह शादी करे, सब जने आई आई चढ़ चढ़ खाया, अपनी दाई तो फरके होई गया, फरके। काहे ना फरके होई जाए, उसे तोर सहुरवई रहा, पूछे है, घरे गई रहे, पूछे है, कौनो के इज्जत सम्मान कुछ नाई दे है। अरे, ई कहा तोहन के आटा त नाई ने, तोहन एक मारी फरके भर के होई गया। अरे चल, चल, देख, वह दुई तल्ला का बे, तीन तल्ला, चार तल्ला बनवाउब, तोहने का आँखी किरकिरी भई हमार घर, ठीक बा? तबई जाए, जाए, वहाँ घरे के पिछवारे, कतौ कुछ खोद, खोद गाड़त है, कतौ कुछ खोद, खोद गाड़त है। एका समझ लिहू, हम ओझा सोखा बोलवाए के, ओकर नाम उगलवाए के छोड़ब, जवन तू हमें केहे बाटू ना, आ उहे चीज तोहरे ऊपर पलटवाए के छोड़ब। जा, जा, हाँ। करे खुद कइलू, हाँ, जा। कई त लेबै करब। हाँ, जा, हाँ, जा। हाँ, कई लेब। हाँ, जा। ओकर तोका देखाए के छोड़ब, ठीक बा? हाँ, जा, हाँ। जा, जा। जा, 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 त बटबै की का यहाँ आई यही तोहरे लगे हम। फूल होई गया, दारू होई गया, अबे कुछ बाकी बा? हाँ, पिसान, पिसान। अरे अच्छे से बनाओ रच के। जना इहाँ घरे के डिजाइन बनत बा, भूतई त हई। हाँ त ना रची नीक बनवा ना। निके बनवत है भूत, उनके ऊपर तुरंत नहीं हर से भूत मारब, वहर से जाए के ना हच से चापे तुरंत सुलंठ जाए हैं। अरे ऐसन कह दिया ना जने खूब खूने क उल्टी होई ओकरे। लेकिन हम भूतवा करे ना जानी तना रुक जा। अरे इतना दी गाड़ी तब का लग बैठा बतावा? रुक जाबू? रुकब ना, जाते ही हम। हेलो गूगल, भूत करने में क्या क्या लगता है और कैसे भूत किया जाता है? मंत्रो पूछ ले, मंत्रो। हाँ, मंत्र भी बताओ साथ में। और कुछ? तू कुछ बोला? हाँ गूगल, हाँ, मंत्र बताना तगड़ा वाला। गूगल जना तोहार जीजा है ना बतियात हो। अरे चला तब हमार बतिये के जान सुनी ले। अरे देखा का बताए से। हाँ, बताए बा दारू, फूल, आटा, ओकरे बाद चाउर। चाउर। चाउर कहाँ बा? आटा, चाउर। मिला रहे ही में चाउर। हे, आ देखा, एक एक किन की देखात बे। भूते, भूते में आटा चाउर कौन काम? जना खिचड़ी बने का? नाही, नाही, चाउर के मेन काम रहत है। रुक जा, मंत्र देखाई दे। चौरोत लीलत है मुटकी। चुप रहो। यात्री बेर से जादू टोना काला ब्रह्म बाबा जाए के मोटकी के तुरंत भूत लाग जाई। यात्री की, या बाबा ब्रह्म बाबा कहाँ बाटा तू? या। भौजी भाई भूतो ना पकड़ ले। हमरे भूत ना पकड़े बा, मंतर जोन देखे मंतर, वो मारत है। अरे इतना तो गणेश को तो मिर्गी आओ जैसे भगवती लूट के। तो जवन मन लिखे भूत करब। हाँ, तो रची सही से करे, ढंग से करा। अरे चुप रहू रे, तगड़ा वाला है मंतर, समझ ही नहीं पाउते। रुक जा। अब ना सब कोई से मौन रहा जा, मौन। मौन? मतलब मौन, मतलब? मतलब शांत रहा, तबे भुतवा जाए, नहीं तोरे ऊपर आ जाए उल्टा। ठीक बा? ठीक बा। शांत रहू। अरे, कुल मिली ओकरे खेतवा में काउ बैठ के करत हन? जाई देखी त काउ करत बाटे ने सभे। अरे थे ना दिगड़ मोहन में फेविक्विक डाले हा, चिपकाई ले हा, सी ले हा मोहन, जौन बोली ना निकरत तोरे। अरे भूतवा करबा? हमरे यहाँ उहाई लागे, हम सोवई लागे। हाँ, सोवई लागे। चला भूतवा करा जल्दी जल्दी। अरे रुक जा। दरुइया थोड़ा ना भूतवा के पिया दी, थोड़ा महू पी ले आई। हाँ, हाँ। कहो हे भैया हे। हाँ। ई का होता? अब भूत होता है, भूत। भूत होता है? हाँ। तू कइ लेता है भूत? तो? कैसे करत है? हम बड़का ओझा सोखा से ना ज्यादा जानकार ही। लेकिन कैसे जाना है कुल? अरे मोबाइली में देखे न, मोबाइली में से सीखे न, ठीक बात है, ये तू शांत रहा। अच्छा, मोबाइली में देख के भूत करत हत गया? रुक जा। का? इनका तई बुलाए ही। इनका हम का ओकरे बोला, इनका देख के हमारा आँख फूटबे करत है। तू इनका बुलाए हो? हम इनका का करे बोलाओ? तू भैया तब का करे तू आओ, जब तोका केहू बोलाए ना, नहीं का करे आऊ है? अरे हम देखत रहे, हम चली आए हैं। अच्छा, मतलब ऐसे कुछ भी देख लेबू, वहाँ चली जाबू? हाँ, जैसे तोर बहिनिया तई चला गए रहे हमरे घर, वैसे मऊ चली आए हैं। ये बोतल फेंक के मारम ना, मोने तार फाट जाए। बड़बई करो मारे लायकी। हम सब कब तोरे घरे गए रहे? अच्छा, ये बताओ भैया, केकरे ऊपर भुतवा करत हा? केकरे ऊपर? केहू के ऊपर ना करत है। देखा, हमसे चाहे जेकरे ऊपर भूत करी कराई, तोसी नाय मतलब बा, ठीक है ये। दारू चढ़ाए है का? दारू, मुर्गा, खसी, बकरा, फूल, माला, पिसान, आटा, चाउर, जायफल, लवांग, कुल चढ़ाए है। मतलब जबरदस्त भूत करत हा। तो फिर बड़का भूत कहते बड़का, ऐसन चापब ना, जेकरे ऊपर जाए ना, वो बेहोश हो जाए, मर जाए, तुरंत ऐसे नाचे लागे गोल गोल। हाँ, बात तो सही कहत हा, तुरंते छटपटाए के मर जाए, एको सांस न लई पाए। वैसे बताए केकरे ऊपर करत हा। बता भाई। इनका का करे, हम बतौबे करी भैया, तोका का करे बताई, तू के हऊ? हाँ, भूतवा जब होए ना, पता चल जाए केकरे ऊपर होता। बताऊ ना, खाली मैं बताई दे केकरे ऊपर करत हा। हे देखा, तू जब हमरे घर के लगा केहे रहू, तू बताए रहू केकरे ऊपर करत आई है। हम भैया भूत तो नाई करे है, तुसमें ना से परेशान हत। नहीं, नहीं, भूत अगर करे होती ना, अबले तोहार घर गिर गवा होता। चुप रहा। तू टेंशन जिन ला, केकरे ऊपर हमसे करते, अब्बे ने 2 मिनट के अंदर पता चल जाए। पता चल जाए। ठीक है? मतलब बताउबे ना? बताउब ना। यार, इतनी बेर से जादू टोना भूत पिचास जवन होए बड़का भूत जाए कोई मोटकी के लग जाए। हे भैया, हम तो हे देखा, शांत रहा, तू करा, करा। बताई दे भैया केकरे ऊपर करत है, नाहीं त हम करे नहीं देब भूती। हमार मूड जिन खराब करा, भूत करे में तू बाधा उत्पन्न करत हू। हाँ, हम करे नहीं देब जब तक भौजी, बताओ ना नटाई छापा ओकर, नटाई छापा, मर जाए तुरंत ही। रुक जा, हम भूत ही करत ही तोहरे ऊपर। हमरे ऊपर? हाँ, तू हमरे घरे में का करे भूत के रहू, तब हम तोहरे ऊपर बड़का भूत करत ही। अरे भैया, हमसे गलती होइ गया, अब हम तोहरे घरे दुआरे कबहूँ भूत न करबै भैया, हमरे ऊपर जिन करा, हम तुरंत ही मर जाबै। अब तक तो कहत रहो हम भूत नाहीं करत ही। भैया, गलती होइ गई, करे गई रहे, लेकिन पूर पार नाहीं भरा, थोड़े भई पार आए है, पहुँच गई। भैया, हमका माफ कइ द्या, अब हम तोहरे घरे दुआरे कबहूँ भूत न करबै। मतलब, उ जौन घरा बनत बा, तोहरे छाती बनत बा, तोहरे जमीने बनत बा, हाँ? उ थोड़ा सा जलन होबे करत है, पड़ोसी यही ना। देखा, देखा, एकर अखिए फूटत रही, आपन से घरा बनत रहा है। हाँ भैया, फूटत रहा चाहे जवन कहिले, लेकिन हमरे ऊपर ही भूत होते जिन देखा, अब तो हम मानब ना, इतना पैसा खर्चा करके सामान लाई, अब भूत करब बस हम। करा, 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 इनका जाए दे, तू करा। भैया, अब गलती मान ले, बताउ दे सच्चाई, तब तू सब नाहीं मानत हट गया। गलती माने कुछ न होए। अब बतावा, जौन इतना सामान लेके आई है पूरा, ई कहाँ जाए? 3000 के सामान लाई है। भैया, हम पैसे दे देबे कर। लाओ तो पैसा। अब ये ले थोड़ी टहरत ही। तू पैसा न देबू, बहकाई देबू। नहीं, पैसा हम दे देब। एक काम करा भौजी, जा तो इनके साथे पैसा लेके आवा, भौजी भूत कर। पैसे, सुना, पैसे वैसे कुछ नहीं, इनका सबक सिखाए के रहा, ठीक बा? देखा, जौन भूत आए ना, ओका आधा रास्ता बोलाए ले, आधा बाकी तोरे ऊपर जाए के लागे से, अब वापस न जाए वो। ओका छोड़ देबा, उ चला जाए वापस। उ लौटे ना, जना भैंस गोरू है लौट जाए। जैसे ना, ओका ही धई दे, कहे जे तोहरे मन के घोड़ा मिले, वही तू लई ले, लेकिन नाम धई जिन कहा के नहीं के ऊपर जा। तोहरे ऊपर जाए। हम तोका बतावत हई, जौन हमरे घरे में भूत के, ओका वापस लेबू और 3000 रुपये देबू और माफी मंगबू, ठीक है? माई के माछ भैया, हम भूता वापस लई ले, तोहका पैसा दे देबै। नाक रगड़बू। हाँ, हाँ, कुछ कुल कइ लेब, लेकिन हमरे ऊपर तो भूत जिन करा भैया। चला ठीक है। ये भूत बाबा, बड़का भूत जहाँ से आए रहा, वहीं वापस चला जा। एक काम करे, तू जा इनके साथे, इनके घर पैसा लेके आवा। चला। जा। अगर रच्चौ होशियारी किहू, यार हम बैठे ही, अगर तोका पैसा नहीं फोन किहू, ठीक बा? यार तुरंत मंतर चापा, वहार बेहोश हो जाई। नाहीं भैया, माई के माछ खाए है, पैसा हम दे दे, भूत वापस ले लेबै। माई के मांस जिन खा, मुर्गा के मांस खा करा। हाँ, हाँ, ठीक बाटे। हाँ, जा। जवन कहबा उहे करब, लेकिन जाता ही। हाँ, जा, जा। हाँ, चला बहिनी, लेका पैसा। अरे, चो होशियारी जिन कुरा, तुरंत यार चापा भूत हम। एकदम तैयार रही। पीबे दारू? तै पीते ना कुकुरा रे। ले पीऊ। बक। थोर पी ले ना। तू ज्यादा बौराइ गया है। अब बहने सीखबू तो आगे चल काम दे। अरे ना दे गड़बे तो चाप देबे ना, मरिन जाबा।